हमका लागत है, अरे कल पी के गए रहे ना, इनका मेहरारू कमरा में बंद के कूटे है। सही कहा यार, हम कहिए। यह देख पिछोड़वा डाल के ऐसे बोल्टे खान ऐंठ देब ना, साला कचूमर बाहर आइए। अब बता देते ही, ठीक है ना? बेटवा, एहमू ओहमू घूमा ना करा, कापी किताब उठाए के पढ़ा लिखा करा। अम्मी, जब पढ़ लिख ले तो का होए? बेटवा, खूब अच्छी नौकरी पउब्या, खूब नीक के मेहरारू पउब्या। अम्मी, पापा तो पढ़े लिखे हैं, हमका काहे नहीं? मुँह आवत बताई तोहका दुइ जनी के हम। बहुत ज्यादा जुबान चले लाग गया है आजकल तो दुइ जनी के। दिमाग खराब करे यहाँ। का भा बहिनी? कुछ ना, नहीं गदेलवन पगलवाए रहत हन हमेशा। ऊ कहत ही ना। का बताओ? हमका तनिक आटा दइ द्या। का बहिनी, अबे तो हम अटवा तोहका देहे रहे हैं, उहे अटवा हमका ना लाइक दू, वो दोबारा फिर तू मांगे चली आऊ कटोरा लइके। ऊ असल में ना पिसाई के आए हैं, हम देख भूल गए, ई बिना उधार रहि गया। फिर दइ द्या, अबकी आए तो दोनों दइ देम ना। अरे तो फिर पिसाए के लउबू, फिर तू खाए लेबू, कौन हम भरोसा करी तू दइ देबू? अरे एकदम भूल गए, एकदम भूल गए, का बार बार भूलिन जब का? बहिनी, कुल मिला के जानती है, ये बदरी ओदरी में गोहूँ झुरा ना पावत। आखिर गोहूँ पिसाए रहे, तने हमरे पिसान बचाए, दू टाइम बनो, हम वही दे ना पाऊ। अरे गउँवा मा मशीनी अब गए बा पीसे बिना, एक टाइम एक रखे रहे, एक टाइम एक दे दे, बनाई ले, ओकरे बाद आए तो हम तोका तुरंत लाइक दे देते ही। अरे हम कहा थे दे दी, मान ले हमरे अचानक रिश्तेदार आ जात, का करब, हम दूसरे घरे मांगे चली जाब? हाँ, तोरे के रिश्तेदार फाटे परत बाटन की, ए बदरी बुनी में केउ जात नाय कतो। हम कहती हमरे हइये ना बा, बस। हाँ, तो सास अम्मा ना कह दे, हम देबे ना करब। कावन बावन फिर नौटंकी बतावत बाटू। एक बात बताई, जौन ले गया पहिले ओका लाइक दे जाओ, दोबारा मांगे की हिम्मत करो, हमरे घरे बाऊ जिन कुछ मांगे। दे देब, ले लू करे रे। चल अब ले लू, कौनो चीज पाई जाबू फिर हमसे तू। जब देखा तब खोरिया लाइक कुछ न कुछ मंगइन पहुँची रहत, इनके आदत खराब ये है। हमरा ला कौनो हेल्प है हियाँ? चला जा ना, ये खटिया के मसोला तोहरे अँखिया में भर देब, हम बताए देत ही। पहले खटाई में भर ले, जब बढ़े लागे तो आँखी में भरू। फालतू बोला जिन, ठीक है कि ना? दारू चौंक के आके हमका मारे बाटे, अब ये कानून करे आया ऊपर से। अरे यार, मेरी गुलाबो, गलती हो गई हमसे, एक बार गुस्सा थूक दे, हम तो कहत ही। कैसे गलती होइगी बतावा? आज तू हमका दारू पी के मार दा, फिर कल का मार सकत है, तो कौन भरोसा करी हम? अच्छा, ये बतावा, हमरे शादी के कै साल होता है? 10 साल। 10 साल हो, ये 10 साल तो कबो मारे है? कबो ना मारत रहा, लेकिन काल तो मार दे है। अरे, उन्हें मुसैया पतैया रहे हैं, कहन भैया ले बहुत बढ़िया टेस्ट होता है। हमहू का ले लीन, अब हमका का पता नशा में सार नहीं किया, वो उल्टा सीधा हो जात है सब। मुसैया पतैया रे का तोरे मुँह में जबरदस्ती डाल देहन का? पे तो होबे अपने हाथों में लइके तू। अरे, दोनों मिले कसम दे देहन, कहन ले यार, आज ले ला, पहिल बार शुरुआत करा। हाँ, तो जा शुरुआत करा, मजा ले आऊँ उठाई, हमरे लगे से भाग जा, बस ना ठीक ना होए, बताए देते ही। अरे यार, मेरी गुलब्बो, काहे इतना तू का अथी मारे यार, रात दिन से पड़, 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 पड़ करे यार। तू या तो कसम खा ला, आज के बाद पीबे ना दारू, बताए देत ही। अरे हम कहते और कबो हम पियत रहे साले, हम कबो ना पिया, हम नहीं जानत रहे इतना बेकार चीज होत सारी। चलो आज तो माफ कर देते, लेकिन अगर आज के बाद कबो तू पिया ना तो हम खुदे तोहका छोड़ के भाग जाब, यो जान ले। चला ठीक है। जा भैंसी के पानी पियाई दे, पियासी है। हाँ ले। का करी एका हम? अरे अपना तो कहो कि भैंस के पानी पियावा। मतलब हम भैंस हई आए? तो? तोहर दिमाग खराब होइ गया एकदम से, इहो जान ले। भैंसवा बोलत या ओका हम पानी पिया, ओकर बाल्टी में ले जाके धरा। अरे देखा, बताए दे एकरा का अथी की बड़काई भैंसी का। तो एक को बताई तो कहूँ। दिमाग खराब भा इनके, चौंके काल रहे ना बे, आता इनके ना उतरी है। का भवा के हमरे बुलाया है? देखा भाई, आज के बाद दारू पियब बंद। ना तू हमका रिक्वेस्ट करे, ना हम तोहका रिक्वेस्ट करब। कहो, लेकिन तोहरे आजा बाबा यार, इहे दारू पियत रहे ना, उनका सब एक पुरान निशानी हटे यार, तू ओका छोड़े चाहता है? अरे तो यार, जौन आजा बाबा कइ के मरि गएन, उहे हमहू करी? अरे, उ बात ना ना यार, जानता, पहिले गाँव जब आग लागे, पानी ना मिलत रहा ना, हाँ। ये जान ले, तोरे बाबा रे दारू से बुतावत रहेन। कहो, दारू से आग बुते कि और बरई लागे? अरे, दुश्मनी घरे में लागत रहा तब। अच्छा, कुछ भी होए भाई, हम दारू ना पियब यार। तब फिर यार, एका जौन लाए रहे, जाती वापस कइ देब, का करब? अरे यार, रुक बे यार, हम काव कहे, आज के बाद, हाँ। आज के बाद न पियब ना, आज तो पीबे करब यार। बैठा। नंबर 1 ब्रांड लाया यार। ले, चखना बाटे। गिलसवा? गिलसवा यार, ही कल खोसर है अब। बनावा। तू लेबे हो? ना। अरे लेते नहीं यार, एडमिशन कराए ली ना, तबो शर्मात है। नहीं भैया, हम ना लेबे यार। अरे ले यार, तुहूँ काज निकाल। यार भैया, जब मना करते हैं ना लेब यार, माना करा यार तू। अरे रहा ही दे यार, का मतलब है बार बार पूछत है? हमका लागत है, अरे कल पी के गए रहे ना, इनका मेहरारू कमरा में बंद के कूटे है। सही कहा यार, हम यह देख पिछोड़वा डाल के ऐसे बोल्टे खान ऐंठ देब ना, साला कचूमर बाहर आइए। हम बता देते ही, ठीक है ना? अरे तो इतना गुस्सा का जरूरत रही देखावे कि यार, मारे पूरा दारू ऐसी तैसी कइ दिया यार। वैसे नहीं है यही सब, मूड खराब करे यार। यही दारू के कारण भाई साहब कल तू सब पियाए दे ना, मेहरारू भाई से मारे काल हम जान ले। तू मारे, तू मारिस? हम मारे, 10 साल शादी को ये कबो तक हाथ तक ना उठाए रहे, झगड़ा के बहाना कबो तक मारे ना रहे, लेकिन कल तू सब पियाए दे ना, कल मेहरारू बहुत मारे हम। चला, तोरे अंदर हिम्मत तो आए। हिम्मत ना है, आ तू बात बात में गुरु हंसा ना करा, जाने रहा, नहीं देखत है ना, हम डाल देबे का, हम बता देता ही। पहले एक सुना, जौन फोड़े का हमारा पैसा दे। अरे भाड़ में यार, लइ ले पैसा कौड़ी यार। अरे तू चाहे पिया चाहे ना का पैसा दे ना, काहे फोड़ा यार तू? जब कई दिन पैसा लइ ले ना, तो पूछत काहे बिना हमका तू? अरे का करे फिर आया ही है तू? अरे तो नहीं आई का? पहले पैसा निकाला। हाँ, पैसा निकाला पहले। पैसा निकाला तुरंत। अरे ले बे, भेज देता है गूगल पे तुरंत। तुरंत भेजा और का? हमरे केप डाल दे। काहे तोहरे केप डाल दी? आ यहाँ नौटंकी करता हमरे नंबर पे डाला। आज बाद हमू देखाऊ जिन पड़े फिर। हाँ, ना देखाब। चला, हाँ। पूरा दिन खराब कइ देहने यार। कितने का रहा है? 680 रुपया डाला। होइए? हाँ, हो गई है, जा। ठीक है, हाँ, जाता ही। अब का करा जाए हो? अरे यार, का जरूरत है जौन आ दूधे बूंद चुआवत है, गिलासवा में बा, इहे लइ ले। अरे, ओकर पीबे करब यार, फोड़ के बचा रहा, हम कहियो पी ली ना। ए यार, हाँ, एकदम तू कंजूस है। कहो, पानी न डालबा, नीडे मरबे? हमहू नीडे मारब। चखना दे यार। ए भैया, रुका। हाँ, बतावें। कहा त ई गौना बड़वार है? हाँ, है, लमसम 14-15 घर है, बतावें। हियाँ लड़के मिल जइहीं? मैडम जी, लड़के मिले तो मिल जाई, लेकिन सालन सब बेवड़ा हैं, सब पियत खात हैं, तोहरे लायक नहीं ने। मतलब? अरे मैडम जी, आप शादी में नहीं लड़के पूछत हैं ना हमसे। पागल हो क्या तुम? हाँ मैडम जी, तोहका देख के एकदम। अरे, मैं स्कूल में पढ़ाती हूँ। अरे तो पढ़ाइए ना, तो गाँव में क्यों घूम रही हैं आप? बच्चे ढूंढ रही हूँ एडमिशन के लिए। अच्छा। हाँ। तो आप गदेला ढूंढत यहाँ पढ़ाओ, मतलब स्कूल में एडमिशन करवइया हैं। हाँ। अच्छा, तो मैडम जी जाए घूम टहल ले, देख लेइए। चलो, तुम घुमा दो। अरे तो हम घुमाई, हमका का मिले? क्या लोगे? अरे कुछ हमहू खर्चा पानी चाही, तू तो ड्यूटी करत या, तोहार जेब भरत या, हमहू कुछ चाही ना। हाँ, पहले चलो, पैसा बाद में लेना। ठीक है मैडम जी, मंजूर है। आओ बैठी हैं। नहीं, पैदल चलो। अरे बैठ ले, नहीं तो का होती, कुकुर सुकुर खेदे सही हो जाबू वहीं। लगबू मुँह बनावे पकड़िए। चलो। अच्छा मैडम जी, कितना का देला है आपके? 20। 20? अच्छा मैडम, शादी भई है आपके? अभी नहीं। मैडम जी, आपको शादी ना भा है, तो कैसे ना आपको 20 का देला है? अरे पागल, हमारे स्कूल में 20 बच्चे हैं। अच्छा, स्कूल में 20 बच्चे हैं। अरे! कहाँ घर में लेके जा रहे हो? सीधे अंदरवा लेके चला आवा, आवा रास्ता लाग है, आवा। अरे यार भैया यार, ब्रेक मारे ना रुकत, लेके चला आवत है हियाँ तक। अरे यार, हम कहते ब्रेक तनी दूरी से मारे लगते, ना लागत तो। दूरी से मारत रहे भैया ब्रेकिया यार, नहीं लागत गया ना, तू ही चलाई चेक कर ले। हमका चलावे के ना, ना समझे के ना है। यार नहीं मैडम जी, मिलवैया हैं। हैं? ए, कहती बाटी, आओ मैडम। अरे, ये कौन मिलवाई मिलत हो? अरे, तू ही तो कहता मिलवैया है। तो ऐसे थोड़ी मिले मिले बोलावत हैं तोहका। तो? कुछ बातचीत करवैया है ना। तो आओ चला, अकेले में नहीं थी, क्यों सुन ले। अकेले में नहीं, यहीं पे बात करना है। हाँ, बताओ का बात है ना? तुम्हारे बच्चे हैं? हाँ, बाटेन तो। बुलाओ। अरे, तो अबे पेटे में है मैडम जी, 6 महीना के है। तो मैं एडमिशन के लिए बोल रही हूँ। अरे, हमका का पता, हम जानते हैं टीका लागे। मैं तुमको टीका लगाने वाली दिख रही हूँ? और बच्चे नहीं हैं घर में? नाही मैडम जी, शादी के हमरे 3 साल होइ गया है, लेकिन 2 साल खूब झराए फुकाए है। अब तीसरे साल में जाके एक लड़का है, नहीं तो अभी तक एडमिशन कराए होइत पहले न। नहीं, अबे तक पतोहो आई है, बतावत है, बात ऐसे करता है। यार, तू फालतू ना बोला कर, समझे? ठीक है, चलो फिर। चला मैडम जी, एडमिशन कराओ आप एक स्कूल में। ठीक है। कहती मैडम जी, हमारे सब का एडमिशन ना हो पाए? तुम इतने बड़े हो गए हो, तुम्हारा एडमिशन होगा? अरे, वैसे कौनो काम हो स्कूल में देवाई दे। हाँ, हुआँ जौन गदेला हाँ, उनका हगाव समझावे के चलबे करबे। तू फालतू ना बोला कर, समझे? तोसे पूछत ही। अब उहे कमवा यहाँ खाली हुआ। जाए तू कइले। न कइले जाए के। ये चला जा। चलो। आवा मैडम जी, चला। कस, कहाँ तू इनका ले घूमत ह? मैडम जी, यहीं कहीं तनी घुमा दे गाँव में अपने। ई बताओ, तो इनका कब से चक्करवा जौन तू इनका घुमावत ह? हमार इनका चक्कर नाहीं ना। तो कैसे तू इनका साइकिल बैठा घुमावत है घरे ओ घरे? अरे, मतलब, स्कूल के मैडम जी हैं, यहाँ एडमिशन खातिर आए हैं। हम कैसे विश्वास मान ली कि स्कूल के मैडम जी यही है? कहो। या बाटी पूछ ले सी। एक दिन नहीं तो लिए गए रहे तू प्रतापगढ़ घुमावे ना। अब बतावा। अरे, अपने बतावत रहने। कब बतावत रहे हो? अरे यार, बैठे रहे, बताओ ना रहे, प्रतापगढ़ नहीं घुमावे गए रहे। अरे यार, फालतू ना बोला। चला तू घरे, तोहका आज हम बताई थे। तोहार दिमागवा कुछ ज्यादा चले लाग है एक्स्ट्रा ना। ए, त हमेशा पगलाइन रहत है एकदम। भैया हमार जाके बताइस, ठीक है कि ना, कि अम्मी पापा कोनो लड़की के लग घुमावे गा हैं, तब है हम चलिए, ठीक बा कि ना? गदेला झूठ ना बोलता ना, आँखी में देख ले। वैसे जैसे तू बोलत ही ना, वैसे देखे पड़ियो भैंसू बोलत है, मजाक ना करता ही। अरे तो भाई नहीं सामानवा भाई जड़ देब तोरे, चला घरे बताई हम। चला घरे कह के, जब बतावत ही एडमिशन खातिर आए हैं, वही कहीं गाँव दिखाए दे, घर दिखाए दे, वही बिना हमका घुमावत ही, ओकरे बदले हमका पैसा देइहैं। अरे तो हम कहते इनका तू ही मिले है, और क्यों मिल सकत रहा? बताओ तो सफाई देत है बहुत। ले जा, जा। तू ही घुमा दे जा। हाँ, पकड़ा गा है, या तो ले जा, तू घुमाई दे। मतलब हम मार खाई? बतावत है तो हम मार खाई कह के। इनका लग घुमाओ खान, हमें बताओ, तो घरे घरे जाके दिखाई दे होई इनका हम। मतलब हमका रास्ता मिल गया तो का घरे बतावे अब हम? हाँ, रास्ता मिल गया तो लेके चल दे घुमावे। हमका बताओ, जरूरी समझबे ना भैया तू ना। ए, ससुरी में। को मुसई? मुसई? का वा हो भैया? अरे नहीं मैडम जी, यहाँ एडमिशन बरे। का हो पदाई भैवा? हाँ? तो दिमाग खराब होइ गया है का? का भऊ? अरे यार, हमार शादी बियाह होइ गया है, बाल बच्चेदार आदमी होइ गया है, तो हम पढ़े का करे जाब? एक बात बताई, दिमाग हमार ना खराब है, तोहार खराब है। कैसे? अरे यार, तोहरे एडमिशन बरे थोड़ी आए हैं, लड़कवा बरे हुई। अच्छा, असल में भैया बे वो लड़कवा रोवत बहुत। अरे हुआँ सब बाटन देखे खातिर, व्यवस्था हर चीज का है। अरे तो रोवत रहे तो कौन व्यवस्था ऐसा ओका चुप कराए देंगे? अरे दाई बाटिन ना हुआँ। अरे वो अबे 2 साल के हइये बा, अबे दूध पियत है। अच्छा। अरे का भा, एडमिशन कराए देना, आदत ढीला धीरे धीरे जइहें। अरे यार भैया, तोहिन सोचा, अब हुआँ लैट्रिन बाथरूम कइ दे तो यार के शौचाए ओका? अरे बाटी से बताओ तो हम, मैडम जी दाई बाटी। हाँ, बात अबे 2-3 साल, 5 साल के होइ जइहें तो एडमिशन करउबे हम। ना, 5 साल का नहीं भैया, 2 साल और रुका, ओकरे बाद एडमिशन कराए देब। चला ठीक है। ठीक भैया। हट, हट। मैडम जी, चला, हट, हट, हट। मैडम जी, एक घर इहो अटे, जा चली जा, हम उनके घर ना जाए, झगड़ा भा है। मैं अकेले कैसे जाऊँ, तुम भी चलो। अरे जा चली जा, हम हियाँ खड़ा ही। आवा यहाँ रहा भी। कोई है घर में, कोई है? का बाटे? तुम्हारे घर में कोई बच्चा है एडमिशन के लिए? बच्चा रहन तो, लेकिन मेहरारुआ लिया के चली गया नैहरे। हाँ, तो एडमिशन करा दो, जब आएंगे तो पढ़ने भेज देना। अरे, तो मेहरारुआ झगड़ा कर गया है, एकदम से ना आए अभी यहाँ। ठीक है फिर। चली आएंगे, जले पे नमक छिड़के। का भा मैडम जी, एको लड़के मिले न? नहीं, वो बोल रहे थे उनकी वाइफ छोड़ के चली गई। छोड़ के चली गई? हाँ। नाही मैडम जी। हाँ, वो बोल रहे थे एकदम से छोड़ के गई। एकरे मतलब भगतवा झूठ बोलत रहा हमसे सबसे। उ तो कहत रहा नैहरे गए हैं दवाई करावे, ओकरे बाद अइहैं हियाँ। पता नहीं अब। चला, अब चला। एक काम करा मैडम जी। हाँ। जा तू काम होइले, हम हो जाते, हमका भैंस छोड़े गए हैं। ठीक है, जाओ।